मरि जात है, सुबेरवा अखिया नाई खुलत दादा। मने एतना जून होइ गए, अब माँ सहित भाई होई तो अपने भैया से बतुआइ ले। चली दुपहर होइ गए दादा, देखी हमरे भैया से बतिया होत है। हेलो, हेलो, हाँ भैया, का ठीक हो? हाँ मम्मी, मैं ठीक हूँ, तुम कैसी हो? अरे हमार बच्चा, हम और ठीक है, हमार सुग्गा, हमार लाला। मने दुइ चार रोज होइ गया नाई बतुआने, हम क्या ला फोना मिला ली, बतुआ ली अपने बच्चा से। अरे नहीं मम्मी, थोड़ा पढ़ाई में बिजी था, इसीलिए बात नहीं कर पाया। कौनो बात नहीं हमार बच्चा, पढ़ो लिखो और का है, पढ़ लिख लियो। और हमार बच्चा ठीक है, मने खाना वाना खायो कि खाली पढ़ता है हमार लाला? नहीं मम्मी, मैं खाना वाना खाया, तुम खाना वाना खाई? हाँ हमार सुग्गा, हम खाएन वाएन। ये हमार बच्चा, कहिया आइबो? बस जल्दी आ रहा हूँ मम्मी, मैं आपके लिए एक बड़ा सा सरप्राइज लेकर आ रहा हूँ। अच्छा हमार बच्चा, का कहे हो, हम बताई का लइबो चारपाई? चलो ठीक है मम्मी, मैं बाद में बात करूंगा, ठीक है? हाँ हमार बच्चा, हमार बच्चा, रखो, बोलिया सुनाई मिल गया हमरे बच्चा का। ठीक है, रखो लाला। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। क्या हुआ बहिनी? आ, यो सराम बैठी सोफा पे, आओ चली आओ। अरे ये ललका तू? हाँ हमार जिज्जी, हम केन चली जिज्जी से हाल चाल ले आई, मुलाकात कर आई। अरे हमार जिज्जी आज बड़ी खुश है, का बात है? अरे हमार भैया फोन किए रे, हमार बच्चा फोन किए रे, वही से खुश है ना आज बहुत। के झिनकू भैया रहे? हाँ ललका बहिनी, हमार बच्चा रे, हमार बच्चा आवत है डंडन से, और जानत हू अम्मा ताई का लावत है? ये हमार जिज्जी, ई का डंडन से आवत है, मने ई का हुआ? जा ललका बहिनी, तू ऐसा नाई जान पावती हो। अरे जहाँ हमार भैया पढ़े गा है, वहीं से आवत है। जा जिज्जी, जान परत है तू ऐसा रह जाबो। डंडन से आवत है कि लंदन से आवत है? जा हमार जिज्जी। अरे बहिनी भागो, आ लंदन और डंडन, हमार भैया आवत है, हमरे दुनिया भर खुशी रहा, चाहे लंदन चाहे डंडन कहो। हे ललका जानत हो, अरे हमार बच्चा हुआँ से हम्मा ताई चारपाई लावत है। आई हो जिज्जी, मने वतना दूर से चारपाई लावत है? आ जाओ बहिनी, कौनो पैदर आवे का, अरे वही से आवत है लो ठंठवा से। केथू से जिज्जी कही हुआ? एलो ठंठवा से, अरे एलो प्लेनवा से आवत है। हाँ बहिनी, लइका आवत है वही से एलो ठंठवा से आपन, मने उतना बड़क कर रहत है, आए न जाई चारपाई, वही से लइका हमार भैया हम्मा ताई आवत है। अरे ये हमार जिज्जी, ये दादा, वमहान वो चारपाई लावत है इतनी दूर से, वमहान कहाँ चारपाई आवत है? अब भागो बहिनी, मने इतना बड़ा रहत है, और चारपाई कितना हुआ था, मने वह नाई लाए पाई है, वही में लइका आई है। ए नाही जिज्जी, वमहान तो मनई बैठा थे, चार बार पाई नाई लावत है, कुछ दूसर कहेंगे, तू समझ नाई पायो, जानियो। अरे नाही ललका बहिनी, यह तो जानो कहे है कि और कुछ कहे है, हमरे नाई सुधिया रहि गए। हे हम अम्मी तुहें ताई बड़क का चारपाई लाई थे। आ जाओ जिज्जी, तू भुलान हो, कुछ और कहे झिनकू भैया, तोहरे हुवस न रहा हो। आ जाए देव, यहाँ तो पता लागी का लई है। चलो ठीक है जिज्जी, आइ गए, मुलाकात होइ गया, अपन एक दूसरे बतुआए लिया गया। अब चली हम अपने घरे, भाई हमरे घरे कुल माजे सैते परा हमार जिज्जी। हे ललका बहिनी, चलो, चलो, जब हमार बच्चा अइहैं त हम बतइबे करब हम तुम्हें, ठीक है? ठीक है जिज्जी, तब हम चली था, हाँ? हे बाबू भैया बहिनी लोग, हमार वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट करे ना भुलायो। हमरे चैनल का नाम हो मंजिता कार्टून चैनल। तब तक हमरे बाबू भैया से सबसे राम राम।